आप सब देखत होइहैं। आए? अरे बहिनी, अरे सड़िया के लिहाज करा, सड़िया फाट जाए ना घरे के ना घाटे के होबे। तब से बेचत बाड़े साड़ी, हमका देख देख मेहररुआ खूबई देत बाड़ी गारी। गाना गाए एक फेरी वाले ने, समझे? अबकी दूसरी फेरी वाली वीडियो न बनावे जात बाटे। और कहाँ बनाए? दो तीन दाँव हुई है। साड़ी वाला अबकी दूसरी दाँव साड़ी वाली, उस तो ढेर फेरी करे हैं। याले बच्चा। ए, क्या हुआ? तो भैया रे, आप सब देखत होइहैं, वीडियो शूट हो जात बा। गुन्नू के पापा वीडियो बना जात बाटन, कौन वाली साड़ी बेचे। फेरी वाला लूट लई गया। होली में फेरी वाला लूट लई गया। सही है टाइटल। टाइटल का नाम ये है। तो भैया रे, होली में फेरी वाला भौजी का फंसाइस। चाहे जोन धरा, चला, लगाओ, ए, शिवम। तो भैया रे, आप सब ऐसे वीडियो में बना रहा, आगे के सीन आप सबका दिखाओ। शिवम भैया, कैमरा जल्दी सेट करा, टाइम जा। यार, आज चुरुर चुरुर करे रहो यार। बगल हुआ, सीन चले जल्दी, ऐसे निकला। या का बात सुन ले चेला। हाँ गुरु। आज तो हाँ नया नया जान ला सेटअप हमरे साथे लहा बा। अब फेरी में जान ला बहुत करे परत हेरा फेरी। हेरा फेरी? हाँ, हेरा फेरी। लेकिन हमका पता ना कैसे है। अब हम बतावत ही ना, जैसे मान ला ई साड़ी 500 खरीदा गा। हाँ। एका मान के चला 1500 रुपया बतावे क्या? 1500? 1500, तीन गुना बतौबिया ना। तो मेहररुआ ले यहीं भाग गई। अरे समझबे ना अब यार, हम कहत है पहले कम करइहे, कहिए जौन आटे 500 के दे दिया। हाँ, ऐसे कहत है। फिर अपना से कहवा जाए ना, भौजी घाटा लागत है 1200 रुपया। कहिए 1200 ना है, 1200 ला है ये ना, 600 रुपया लागे। 600 रुपया देब, देखो दे। अब भौजी देखा ना, तोहाई ना हमाय, 1000 रुपया। सही रहे। अब हम कहत ही, देखा हमारे, फिर मेहररुआ का कहिए, देखा अब हमारे मालिक बिगड़िहैं, कहिए तने लायक धोती ना, ना, चला अच्छा छोड़ा, हम कहत ही 700 रुपया, 700 रुपया एक डन करा। अब देखा भौजी ना, तोहाई ना हमाय, हम कहत ही 750 के लेखो लइ जा। ए भाई, देते ही जान ला पानी में फ्री में। धोती, और का? होली बहार है। तो भौजी तोहार बात के दे दिन जाता है। फिर ऐसन बात हुई, फिर हम 750 के सौदा जाए बिक। वो 250 नफा मिल गया। तब वो 250 नफा मिल गई कि नहीं? हाँ गुरु, सही दिमाग लगा। हाँ। ये भी ना तोहरे साथ है। चला, बगल। है भी ना। तो भैया रे, आप सब देखें, ऐसन सीन बनाई है। तो ए यार, काल वाले खिचड़ी डाले रही एकदम बनाए। नहीं, सुन ना। अब देखा हुआ मेहरारू का हम 500 में जौन आटा पटरी आए, अब तो हुआ आई के जौन आटा 400 में खोइ द्या, बिगाड़ द्या पूरा मामला ही यार। 100 रुपया जेबी से चली गई एक धोती में। चला, अबकी 100 ना, 200 हुले होई। हम कहत ही यार फेरी, हमा बहुत करे के परत हेरा फेरी। आए कैसे बैठा जाए सही ला, है ना? कहो। बैठन के चलते। हाँ, एक जगह से। हम बताए, एक जगह गाना गाई निकला, दूसरी जगह सोहता, और तीसरी जगह फिर मतलब खरीदे वाला मिले। नहीं, गाना भाई, दूसर के बैठे के सीन करे है, बैठे के सीन सोचा था, बैठे वाला तो है, पूरा ले ले दिया। तो का भा? मेहरारू गया, तू पहुँच जाबे हुआँ। चला, हियाँ जौन आटा इतना कमवा के करे? यह होता है, 4 दिन बाद मेहरारू गया। फिर जब सड़िया वाला आ गया, उन्हें बोलेंगे। इनका शादी हो गया। ये सड़िया खरीद देता। का करबे बे? अच्छा, ये हाँ, ठीक है, का करबे? हमका जान ले। क्रेजी में। जा। लगाओ, क्यों? अच्छा, इनका हम बुलाओ। अरे, घूम के आए, आज 4 दिन से भैंसी वैंसी पानी पियोगे भी ना है। पियाओ जाता है। हाँ, हम पियाओ तो है ये भाई। अच्छा, ये बता, तो जब मना कर रहे हैं ससुराल में, काहे गए ये? मेहरारू के मारे लाग रहे। बियाह पहले, बियाह पहले जब मना कर रहे हैं ससुराल जाके, काहे गए? सही है ना? बाबू हमरे वीडियो में देखिए, कहीं ये साथ सही ना पहुंच जाए। ये सब होत रहे, फिर इनका मार उर के नरवा पिटबे, ओकरे बाद कहबे जाए जौन ले भैंस के पानी पियाओ, हम घास तब तक पीट ली, समझा? घास तब तक पीट ली। ते हियाँ पानी पिए लागे, तू घास पीटे लगबे, हुआँ से देख के बोलावा ले। चलो, हियाँ ना आइए। सही है, हियाँ। हाँ। ओकरे बीच में फिर हमारी वाली जुड़ी। एक्शन। अबे ए चोन्हरवा, चोन्हरवा। का बा? हियाँ आ पहले। हाँ, बात हो, तनिक बैठे देखबे, चिल्लाए लगबे। ई बताओ, भैंस पियासी है, पानी पियावे जिनका तू हीरो बना घूमत है। का हीरो बना घूमत है, तू ना पिया सकते? अरे हम तो पियउबे करब, ना पियउबे तो। अबे, तोका जब मना करे रहे ससुरारी जिन जाए, का करे गए थे? का बताई भैया, मेहरारू बहुत माया लाग रहा, नहीं टाइम मिले चला गए रहे। मेहरारू बहुत माया लाग रहा है, होश में हो जी, नहीं तो बहुत मारब तोका, बताए देत ही, जौन पहले से पहुँचा रहा था। तू ना जात रहा है? तबे जौन हम करब, वो करबे तो है? नहीं। चल पानी पिया। तू भर दे, हम उठा के ले जाके धर दिए भाई। भर ले, चलिए हम कोयर पीट ली उतना। हाँ। हियाँ आवा। जा। बस। कोयर पीटत रहा तो देखा। जा। वो जाए, जा, ठीक है, ठीक, जाए, बैठिए। जाए, बैठे, बैठे ना रही ना। सही रही। बैठे रही। हाँ? बैठा रहा, ज्यादा सही रहे। बैठे रही, तबियत बने, आपका क्लिप जुड़े एकरे बाद। बैठे रही। तो भैया रे, आप सब देखत होइए। आए? तोरन क्या तो? हम नहीं जाने, फिर ही आए नहीं। फेरी वाले, हियाँ आवा तो। भैया मुंगरिया घपर घपर गिरावत रहे, सही सही लागत रहा, घास पीटत रहा। घास पीटे है? हैं? घास पीटे है? के? कुछ ना करे है, बस हमरे मूड़े सिंपल चुराए है और का। बिना आगी के। बिना आग बारे। का बा भैया? भैया ने भौजी, ते गाँव मिला थी का चिल्लाता है? माल है पेवर चाहिए भौजी, पैसे चाहिए देवर। हाँ, असल में यार भैया, वैसे वैसे आइटमवा हम ली नहीं। कहत खोल के दिखाई? नाहीं, लेके जाए ना, खोल के दिखावा। अरे हम कहते भैया, लाई ला, होली के सीजन है, मान के चला, अगर दीदी हरे अइहैं ना, उनका दई देबा पहिने के, एक नंबर के साड़ी यहाँ। कितने चला रहा लगभग? देखा, रेट एक से एक वैरायटी के रेट है, मतलब जैसे माल है वैसे दाम है। सुना, ऐसे ऊपर से बताए दे भाई, अच्छा पड़े, कम में लागे, हम कर ले। ऊपर से का यार, पहले क्वालिटी, पहले देखा तो फिर ले। चलो, ऐसे दिखाई दे ना। हम ऐसे कैसे दिखा दे भैया? ए, खटिया लेके आओ यार, हो एक काठी तो दिखाई यार। लेके आओ तो रुक जा। जानता भैया? हाँ। एकदम जान ला, हमसे बनारस से माल उठाए, बनारसी साड़ी, कानपुरिया साड़ी, गोरखपुरिया साड़ी, ओकरे बाद कलकत्ता वाली नहीं। कलकत्ता वाली है, मद्रासी है, जौन चाही तौन मिले। चिकनी चमेली ले। अरे दिखावा यार सब। अरे दादा रे, अब है कहे तनिक कहुआ हल्का। देखा, देखा। ई यार चिकनी चमेली। भैया, ई पूरा सेटअप के साथ है। कितने का है होई? ई? हाँ। ई मान के चला, आपका मिल जाए 2250। 2250? का भैया, अरे रेट बताओ तो, एमे चौंके वाली कौन बात यह है? अरे अच्छा, कम करबे अबे ना। अब देखा, एमा मान चला आपका 5% डिस्काउंट। बस 5%? अब भाई 10% मिलत, 5% तो हमहू खींचे के चाही। एक काम करेगा, सब भाई ले भाई से चला जाए। का बा भैया? ना ले गए है। सस्ती वाली ले ले। सस्ती वाली ले यार। का करबे, कथरी लगावे के है का? कहते भैया, हाँ। ई वाली सड़िया खरीद देते हम, लइ जाई तो अपने मेहर को जाए। हाँ, ले, ले भैया, ले। हाँ, ई वाली खरीद दे, एक खरीद दे बस, एक। पैसो धरे है? अब तू के थोड़ी ना बात है। हमारे पास हो तो हम ना ले लिए। अरे यार, तू जब देखा खरीदते रहता, एक कहते खरीद दे बस। भाई, जब भाई देबे साड़ी, बताओ था पहले से। ए भैया, देखा, साड़ी लेके हो तो ले, लेकिन इस साड़ी का अपमान ना कर, फेंक के बता देता ही। फेंकत ही, धरत ही। ऐसे धरा जात है यार, बात करत है। ये हमारा रोजी रोटी आटे। यहाँ से लेके निकल ले अब। हाँ, लेके निकल ले, वैसे कह दे ना ले। अरे यार, खटिया बैठ के साड़ी धरे के मंगाए रहे, बता तो पाँव कमजोर है तो। उठ जाओ, उठ जा, कंजूस है लागत है। हम कहत है भैया, देखो अगर लेक हो तो एका आपका 1500 रुपया लागे, खरीद दे एक बस। यार, जब पैसे है ही ना, तो कहाँ से खरीद दी बे? अरे यार, जब देखे रखे रहते, हमरे ताई रहे, नावे रहत। का बहनी है रे, ई सड़िया के पन्निया काहे फाड़तिया है? ये सड़िया हम लेबे ना, ये बिना आटे दे हमका। हम कहते हम लेब ना, हमका ले दे। अरे हे बहनी है रे, हम हाथ जोड़त ही, ई सड़िया के इज्जत पानी जिन उतारा, ये बरे कि फाट जाए ना, तो नुकसान हमार हो जाए। पहले बताओ भैया, कै रुपये के है भैया? 3150। अच्छा, ये बताओ भाभी, जब तुहन का ले रहा साड़ी, कथा बिना हमका बोलाऊ तू? हम कहते ही हमको पसंद है, हमें समझ में पसंद कर लेना, तू हमको ओका पसंद कर ले। ओमे सबको नीक ना बा, का ले ली बताओ, कि जौन तो नीक रही, अपना ले लू तू। ए भौजी, अब वीआईपी साड़ी ला ले, मतलब। अरे वीआईपी साड़ी लाए है तो ही लावे 4000 तो। पूरा सेट। यार, हम कहत हई, तोहका यहीं का करे आया? काहे के भैया दे, ले देना सड़िया। अब तू है ले ले, चुप मार के ले बात हो जाए। ई ले ले, ई ले ले भौजी, 2000 के बा। ए भाई, रेट ना खोदा, इनके साड़ी एकदम रद्दी है। आ तोहार साड़ी एक साल के धराऊ बाटे दुकान में, जो ना बिचा, तू है खरीदा था तू। एक बात बता दी मुंडा, ज्यादा बोले ना, तोरे हुआँ फैक्ट्री ना लाग है, बुनाई करत है। हम फैक्ट्री सीधा लेके जा, देखा पन्नी साड़ी भी पहले न फाट गई। हम कहत है, देखो हमार कस्टमर भड़काना, भौजी है ले, सही है, 3150 वाली। पन्निये खान इनके सड़ियो सड़ी है एकदम।